जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके करत हई स्वागत। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। मौसम विभाग उत्तर प्रदेश के 45 शहरन में आज आंधी बारिश के दिहे बा अलर्ट। कानपुर सबसे ठंडा, कुशीनगर में सबसे ज्यादा बारिश। 28 अप्रैल के बाद फिर भीषण गर्मी। आज उत्तर प्रदेश हाई स्कूल इंटर के बोर्ड रिजल्ट आवे के संभावना। बोर्ड मुख्यालय से 1:30 बजे घोषित हुई परिणाम। कुल 58 लाख स्टूडेंट के किस्मत के फैसला होए आज। कानपुर में मोबाइल बाजार में आग, शिव मार्केट में लागा आग, बेसमेंट की एक दर्जन से ज्यादा दुकान जल के राख। बनारस में गंगा पुष्कर महाकुंभ, 80 से दशाश्वमेध घाट तक 12 दिन पुष्कराल में 12 लाख श्रद्धालु करिहैं पिंडदान। बरेली महापौर बिना 15 नामांकन, 80 वार्ड में पार्षद पद के 568 दावेदार, नगर पालिका अध्यक्ष बिना 60। प्रयागराज के डिप्टी सीएम मुख्य पोस्टमार्टम रिपोर्ट, दम घुटे से मौत, विसरा सुरक्षित, रात में होटल में खाना मंगाएन लेकिन खाएन ना। प्रयागराज में नहाते समय तालाब में डूबे दो चचेरे भाई, माता पिता की इकलौती संतान थे दोनों। नगर निगम चुनाव में हर बार नया उम्मीदवार, बनारस में 28 साल से भाजपा का कब्जा। तीन नगर पालिका सीट पे 205 दावेदार, आजमगढ़ में वैध पर्चन के फैसला आज, सांसद रमापति राम कहेन जनता के बीच गिनाए जाए उपलब्धि। झांसी में हर घर पानी कीमत 500, एक्के कुआं बा, गर्मी में वह सूख जात है, पाइपलाइन बिछी लेकिन घर तक पानी ना पहुंचे। मुस्लिम परिवार हिंदू रीति रिवाज से बेटवा कराएस मुंडन। जी हाँ, कुशीनगर के धर्म समधा मंदिर में 11 साल पहले बेटवा होए के मांगे रहन मन्नत, लड़िका होए के बाद ओकर हिंदू रीति रिवाज से कराए गए मुंडन। अतीक के पैसन वाला लिफाफा भिखारी के दे उठा, पुलिस के आर्म्स रूम जैसे घर में सजत हन असलहा, माफिया कोठी पे गए फोटोग्राफर के आपबीती। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के रायबरेली दौरा आज, प्रशासन अलर्ट, जगह जगह पे पुलिस तैनात। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागे तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।